नुकान बैठा हन कि हमरे मलकिनिया हेरते होई हम्मे। और काल है मेला भैया, तो अब हम का करी? और चुप्पे नुकान बैठा, अब तबीयत आपन खराब कर लेई, झूठ है कि तुन काल मेला ना जाए पड़े। अब जावा नाई चाहित है, अब नखरा बनाई लेई और वहीं हेरा करें। और काल जाबे तो 500 रुपया तो कम से कम लागी खर्चा, जो कम से कम खर्च करो तो 500 रुपया, और है नाई रुपया तो का करी? चुप्पे नुकान पर रह दो, और अब्बे हेरिहैं तो कह दे तबीयत बहुत हमार खराब है। हैं भैया, अब हम का करी, बैठा रहबे चुप्पे से, ऐसे नुकान ना होई हमें, हेरे न पइहैं हमें। आज अजयवा बप्पा हमरे कहाँ चला गए, हम नाहीं जान पाइत है। ई हम तो बहिने से ती यहार वहार, यहार वहार सब हेर आयन। आ हमरे अजयवा बप्पा कहूँ नाहीं देखात है, आज हम नाहीं जान पाइत है कहाँ चला गए ये। अब मेला के तैयारी बनावे के चाहिए, तो कहाँ चला गया दादा इनका? आज हम कई दिन से कहते हैं मेला जाए के। अजय बप्पा, ए अजय बप्पा, ये कहाँ गए ये? कहाँ चला गए आखिर ये? हम नहीं जान पाइत है, कहूँ हियो कुल ना आए तो कहाँ चला गए ये? का होइगा हो? हाँ? का होइगा? तबीयत नाई ठीक है। ई का होइगा आखिर तोर तबीयत में? पता नहीं काहे कि हाँ, तबीयत बहुत खराब है हमार। तो समझ में नाई आवत है। तब मने का पिरात उरात, कुछ पिरात उरात है? अरे वैसे तबीयत। अच्छा तो उठो, चलो, उठो, चलो। कहाँ चली? उठो, अच्छा तो उठबा हो। उठो बाहर चलो। चलो बताई, यहाँ बताई। यहाँ बैठो। का होइगा बताइए? हुआँ गयो है कोली, हम बैठे हुए तू। का करी हम जने कंतिया बैठा रही तनी जीव का शांति मिले। तो ई बता मने का होइगा है तो बताओ मैं, हाँ? पता नहीं का होइगा, ऐसे जीव मध्यम मध्यम लागत है। आ मेलवा का होई? मेलवा ना ठेलवा। तबीयत नहीं ठीक है तो का से मेलवा जाबे? अब मेला लगा से की? मने भवा का ई नहीं जान पाइत है। अरे अब का बताई, कसके कह दी कि हमरे पैसवे नहीं है, तो नखड़वे करब जरूरी है। कौनो मेर के नखड़ा करी कि मान जाए। का कहे? कुछ ना कहन, तबीयतवा नहीं ठीक है उनका। तोहार हर साल के नौटंकी से हमार जीव भरि गवा, पेट भरि गा हमार। का ऐसा नहीं होगा? तो हम अपना नैहरवा रहत रहन, तौने हम अपने भौजी भैया के साथे मेला देखे जात रहन, टोला मोहल्ला सखी सहेली साथे देखे जात रहन मेला। हम कही थे भगवान कि हम का कही, जब से तोहरे घर आइ गए तब से मेला ठेला हमार छूट ही गा सब। अच्छा एक बात बताओ तू हमें कि जब बियहवा नाई भा रहा, ओकरे पहिलवा जब तू फोनवा करत रहे हो तब का कहत रहे, जियत है? कहत रहे वैसे दिया तनी कमात धमात रहे, सही दिया कमेबे नहीं होते। अच्छा, तो एकरे मतलब तोरा पैसा नाई है तब तू ई नौटंकी दिखाए हो? आग लागे, जरी गा तोहार धना सारा। अबहीं तक के जब बियहवा नाई भा रहा तब तक तू बहुत धनी रहे, तोहरा धन बहत रहा, अथरबन धन रहा, तार सब धन जरी गए अब। ये हदिया खाओ दादा, इनका जब से यहाँ कहीं नहीं कि बिटियन बियाह बहुत देख दाख के करे के चाहिए। अबहीं तक के अतरा धन देखावे, अतरा धन देखावे, सब धन इनके आग लाग गा। कहाँ लियो, जब बियाह नाई भा रहा जब तक बड़ा लालच, बड़ा लालच कि हमसे बियाह कर ले कोई हैया भवानी, तब पूछत नाई रहा तू का। तब लियो, जब हम अपने बड़की बहनिया खिया आई, तब लला लला करइए हमसे मिले कत्ती। अरे जानत नाई हो। तू तो लोभान लागत रही हमरे ऊपर। हम कब्बो नाई लोभान ना। डोरा डालत रही हो। तब का कहे कि तमन लियो, जानत नाई हो। जब पूछे कि है जीजा हम मेला ला नाई गए रहा, भाई जीजा के छोट भाई हो दोनों, तई जीजा पहले कहत रहन। तब कही जीजा मेला ला ना देखे गए रहा। का करी, का करी मेलवा? अब तू से जब हमार बियाह होइ जाए, त एको मेला छुटी ना, तुमका हम मेला खूब देखाइब, खूब जिलेबी खवाइब, जौन जौन मेला में बिकात है, तवन तवन सब जब आवे पे बहिनी दीदी किया, तो कहे आओ पिछवारे मिलो हमसे। तब कहे सब आज चीज, का कहत ही हमने? सब चीज तुमका खवाइब, और तोहरे बिना मेलवा देखे के हमार मन ही नहीं कहत है, हम का करी? तू, तोहर बियाह होइ जाए हमसे, देखो हम तोहका सब मेला देखाइब, कहूँ छुटी ना, एक नान छोट मेला से लेके बड़ा मेला एको छुटी ना, दूर दूर तक, नेरे नेरे तक एको मेला छुटी ना, तोहका सब मेला देखाइब हम। त कहिया देखो आज, अरे हमरे बड़ा धन है, अरे हमरे यस है वस है, लेकिन के धन सब बह बिलाई गवा। सब धनवै बिलाई गा। काल्हिन से ती तैयार बैठ कि मेला जाए के, मेला जाए के। आई जतना सखी सहेली ही, नैहरे भौजाई से सबसे बतवाए भएन, मेला जाए के, मेला जाए के। कवन रंग का धोती पहिर जाई, कवन रंग लाली लगाई जाई। मेला जाए के रे? का करी? हे देवा क मम्मी, मेला ला कहूँ ना जाओ, घरे रहो, वहाँ धक्का खाई ली हो। धक्का खाई जाबे? ई ना कहा करो, हमरे अटतई ना, हम देखइबे ना। हिला रहो, काम धंधा करबे ना करियो। और जब रुपया रहबो करी, तो जइहो अपने खर्चे में उड़ाई दिया हो, भैया भौजी के खवाई दिया हो, तो मेहरारू अपने लड़किन का तू का खवाई हो? चुपाई रहो, तू ज्यादा ना बोलो बस। ठीक है, तू अपन जाओ और हमें लड़किन लइका, अपने लड़किन तैयार करीत है, अपने अजयवा क तैयार करीत है, लड़किन का अपने तैयार कई का अब जाइत है नैहरे। अब टेम्पू नहीं, नैहरे ना जाओ, नहीं तो हमार नखुना कट जाई। तू हमें चाहे जतना दुख दियो, सब दुख उठाए के घर में रह जाई तो हम नखुना बचाई, तो हम नखुना ना बचाई पाई। ना जाओ, नहीं है कहीं पहुनवा भगाई दी सबका मेला के दिने। नाही, तो वैसे घर में बैठ रही, दुनिया जिलेबी खाए, दुनिया मेला देखे जाए, ठेला देखे जाए, हम ऐसे बैठ तुमका हम जिलेबी पाव भर लाई देबे, रिसियाओ ना। लड़कवा कइठवा गिने हो, कुछ गिन पावत हो, कइ लड़कवा धरिया है? हैं? यहाँ का कहती तोहरे बड़ा शौक रहा कि जब ऐसा चल देई, तो पीछे से ऐसे जस लाइन सीढ़ी लाग रहा था, अतरा लड़की, अतरा लड़के। अब पाव भर जिलेबी, पाव भर जिलेबी, मने का लड़कन के ऐसा नखुना सुंघाए, सुंघाए देवे, बस कहिया, "हाँ, अम्मा हमार, हम, पप्पा हमार लाए और अम्मा हमार सुंघाए दीन, हम राजा भई गए।" तो का लड़कन का सुंघाई में होई भाई हम? चल दिया तो टोला मोहल्ला हंसत है कि ओ भैया, ई अतरा लड़के बिटिए। मतलब ना बेइज्जत करो। हाँ, बेइज्जत ना करी। कुछ ना, हम सब अपने लड़कन बटोरे, अब जाई तो हम एक ठो ट्राली बनाई, वही हम सब लड़कन अपने भूसा भर भर के और लेके जाते नैहरे। हम हो जावे पीछे। टेम्पुआ तो बगलिए में रहा यादव की यार, लेकिन तो टेम्पुआ में लड़के अतरा नहीं है ना, जब तक हम ट्राली ना बंधाई। अतरा लड़के टेम्पू में कहाँ भर जाई हैं? कर ऊपर कमर में भरवाए हम। नहीं तो यादव टेम्पू बगलिन में रहा, लेकिन का करी? कुछ ना, अब्बा हम जाए थे सारा बस्ती पे ही उनके एक जन के ट्राली है, हम जाए थे उनका ट्राली ट्रैक्टर बंधाए और सुबेरे में मचियाए हमें और लेके जाइए हमें अपने हमारे नैहरे छोड़िए और हम सब लड़कियन का अपने मेला लेके जाए, हमारे बाप महतारी वहाँ पैसा दिया है, जाने हो? अपने लड़कियन साथे अन्याय ना हम कर पाइबे भाई, कि हम अपने लड़कियन का मेला ठेला ना देखाई। हम ना देखब भले ही, लेकिन लड़कियन का अपने मेला देखाई, जिलेबी खवाई और नैहरे जाब। जाओ, वैसी चला जाओ चुप्पे बस।